अपने बापो से बढ़ के तू निकलो, गोली मारियो। हाँ, बापो से बढ़ के दुई कदम निकलबो तू, हमें तो लागत है। जियाए हन कुकुर और मारत हन गोली। अरे कलुआ, ई तोरे मौसिया कब आइन है रे? अरे फुफ्फा नमस्ते। फुफ्फा हो बड़के बप्पा, तू जान नाहीं पायो। बहुत हरामी हो बेटा। कुछु कहो है बड़के बप्पा? यह कहत रहन कि बुद्धुआ नाहीं देखाई पड़त है। अब उन्हीं के तो हमहू अगोरत हई, कहिन बैठो कल्लू आइत है। अरे नाव लिहो शैतान हाजिर, बड़ी लंबी उमर पावा है भवा। अब बड़ी लंबी उमर है बुद्धुआ तोर, यह बतिये होत रहा तोर। अरे बनवारी भइया, गोल गोल काहे घुमावत हो, सीधा मुद्दे पे आओ। अरे ई केउ तोहरे रिश्तेदार हुए? अरे नाई बनवारी यार, आई ही पाले हन, रहत है तो जौन बड़ी बड़ी रोटी वोटी रहत है, दई दीत है, आई ही बैठा रहत है। अरे हाँ, सबे आपन कैटेगरी देख के आपन व्यवहार करा चाहत है। अरे बनवारी भइया, आप साफ साफ बताइए, आप कहना का चाह रहे हैं? आप ऐसे मत घुमाइए दबा दबा के, जो कहना है साफ साफ निकालिए। अरे जब तुम समझ ही गए हो तो कहने की आवश्यकता ही क्या है? अरे बनवारी भइया, कहे रहो कि चमेली से तोहार सेटिंग कराई के बियाह कराई देब, का कुछ बातचीत आगे बढ़ा? हाँ, बात भय रहा, वही खातिर तो आए रहन तोहरे लगा। हाँ, कहत रहन कि एक ठी सवाल है, आ वही के जवाब दे ले गइन बुद्धू, तो शादी पक्का। अरे बनवारी भइया, कैसन सवाल है? आ ओकर बतइबो तो हम ओकर जवाब धरती आकाश पताल कहूँ से भी ढूंढ के लाइब। आ वो कहे रहन कि पूछ लियो बुद्धू से कि अगर उनके पास एक गाय, एक बकरी होए, कुल मिलाए के ओकरे केतना पैर होई? आ यह पूछ लियो बुद्धू से। अरे पैर मतलब गोड़वे तो बनवारी भइया। अरे हाँ, हाँ, बुद्धू काका, हिंदिये तो होए, काहे इतना संकोच करत हो? शादी करक बा या नाई करक बा? करक होए तो फटाक से बताई दियो। आ एक गाय, एक बकरी, आ कुल मिलाई के आठ पैर रही भाई हमरे पास। आय, लेकिन तोहरे पास दुइये रही ए बुद्धू काका। चाहे देखो ये, गलत जवाब। अब बिल्कुल सहिए कहिस कलुआ, आ तोहरे पास ससुर नहीं के दुइये गोड़ रही, आ तू फेल होई गयो। अरे हाँ यार, ई तो हमरे दिमगवा में नाई बैठा। अरे ए बुद्धू, रुकी जाओ, रुकी जाओ भइया, इतने छोट बात खरती आत्महत्या ना करो। आ तुहें आत्महत्या करक बा तो रुकी जाओ 2 दिन, आ हम 2 दिन तुसे मिलई नाई आइब, ओकरे बाद तू कुछू कइ लिहो। अरे बनवारी भइया, हम आत्महत्या करे नाई जाइत है, हम जाइत है बीड़ी लिए, हम जाइत है दुकानी पे। अरे गुस्सा में निकल्यो, हम कहन कौन पता दादा कहूँ फाट परो जाए। अरे टेंशन होइ गया हमरे, इतना नीक नीक सवाल रहा और जवाब नाई दे पाएन, आ टेंशन होइ गया हमरे, जात रहन सिगरेट पिए। अरे नीक चीज पियो। अरे नीक चीज कहे के मतलब का, जहर वहर पी लिए? अरे नाही, ले आओ छत्तीसवा और मार दीन जाए दोनों जने। अरे बनवारी भइया, हियाँ हमार बियाह नाई होत बा, आ तू और मिटाओ लपटियान हो। आ तू सरऊ मिटा मुसाफिर हो, तुहें के बर्बाद करी? अरे यार बुद्धू, इतना ना परेशान हो यार। आ संसार में कौनो ऐसन समस्या ना है जौने के इलाज और समाधान ना निकले। अरे यह तू हमें समझाउत समझाउत भइया, हमार उमरिया तू बिताए दिहो। आ 10-20 साल और बचा है, इहो लागत है इसे झुर्रे कट जाई। आखिरी बताओ, हरियरी चाहत हो अपने जिंदगी में? अरे के नाई चाही कि आपन जिंदगी एकदम हरा भरा खूबसूरत रहे? आय? हम्मे लागत है ना बुद्धू कि जौने पन्नवा पे तोहार किस्मतिया लिखिन, ओपे हे स्याही अड़ाई है। ऐसा है कि बुद्धू प्रसाद उर्फ झगरू कहाँ मिलेंगे? अरे झगरू नाई, मंगरू। अरे झगरू कहो चाहे मंगरू कहो, बात एक ही है। अरे तोहरे लिए बात एक्के होई, आ बुद्धू के लिए बात दुई होइ जाई, दुई बाप होइ जाई हैं उनके। हमरे गांव में झगरुओ हैं, मंगरुओ हैं। अरे ठीक है, उतना मिस्टेक हो जाता है। कहाँ गए? बुलाओ उनको, बहस मत करो। अरे ई काव समन में लकड़ी के बोटा जैसन खड़ा है, तोहरे नाई बिलगात बा? अरे यार, ये कैसी बात कर रहे हो तुम? आ हम ऐसे बतियाई थे भइया, आ चाहे रिस रहो चाहे रहो खुश। क्या तुम्हें पता है मैं कौन हूँ? गदहा, आ यम्हा पता वाली कौन बात बा, हैं? हमहू मनई होई, हमहू इंसान होई, तुहू मनई हो, तुहू इंसान हो। हम अगर ना आपन नाव बताई देब, पद बताई देब तो हिल जाबो। अरे तो हिलावन नाम होई, यमहन कौन बड़ी बात है? अरे मेरे कहने का मतलब है कि मैं एक अधिकारी हूँ। अरे मैं भी कोई गवर्नर से कम नहीं हूँ। अरे ऑन ड्यूटी अफसर से तुम बदतमीजी कर रहे हो, हैं? आज तू ही कौन हालचाल पूछ के चाय पियावे का इंतजाम करत हो? अरे यार, तुम कैसे इंसान हो? आ तुमको भगवान दो हाथ दिए हैं, हमको भी भगवान दो हाथ दिए हैं। आ जैसे तू हो वैसे हम होई, हमहू भगवान दुई हाथ देहे हैं, तुहू भगवान दुई हाथ देहे हैं। हमें भगवान दुई आँख, दुई कान और एक मुँह देहे हैं, तुहू भगवान दुई आँख, दुई कान, एक मुँह देहे हैं। अरे हमहू दुई कान देहे हैं भगवान। अच्छा अच्छा, तो देख नाहीं पावा है, उ मूना है ना। बुद्धू उर्फ मंगरू, इधर आओ। मंगरू, अरे कितना बार समझाई यार तूहैं। हाँ हाँ, वही। इधर आइए बुद्धू एंड मंगरू। ना ए बुद्धुआ, देखित है आज ये काव कइ लेथिन। देखिए, अभी मैं कायदे में बात कर रहा हूँ। अरे तो हमहीं कहाँ गोली मारित है तुहैं भैया? अरे फिर भी बात तो सुन लो। अरे यार, इतना देर से कुकुर जैसन भुकवावत हो, आ कहत हो बात तो सुन लियो, आ कहते हो काहे नहीं? सुनिए, आपने जो 5 लाख रुपए लोन लिया था बैंक से, उसी के वसूली के लिए मैं आया हूँ। अरे काव कहा भैया, 5 लाख रुपया? अरे बाप रे बाप, हमें लोग तो 2.5 लाख रुपया लेहे रहन। बाकी 2.5 लाख ब्याज है। अरे भैया, इतना तेज ब्याज लागत है, अबहिन एक्कै महीना भय होई लोनवा लिहे। आ कुछ नाई बनवारी भैया, आ ये लोग बेईमानी करत हैं, हम तो एक्को पैसा नाई भरब। अरे कैसे नहीं भरोगे? आ तुम नहीं भरोगे, तुम्हारा गारंटर भरेगा? आ भरना तो पड़ेगा ही। आ रुक जाओ, मैं देख लेता हूँ तुम्हारा गारंटर कौन है। आ बनवारी वन तिलकधारी नाम है। अरे चंदनधारी नाम है। अरे ठीक है यार, चंदनधारी तिलकधारी दोनों एक ही बात है। अरे यार, ऐसन ना करो। अरे साहेब, 2.5 लाख निकाला रहा और 5 लाख होइ गए एक महीना में, और लड़के बच्चे सब ऐसे भूखे मर जइहैं। ऐसन ना करो साहेब। अरे लेकिन इन्होंने तो अपने डीटीएल में अनमैरिड भरा है, इनके आगे पीछे कोई नहीं है। अरे खाली देखावे बतावे के लिए नाई है, बाकी इनके लड़के बच्चन के कमी नाई है इनके। अरे बनवारी भैया, एक मुसीबत से छुट्टिए नाई मिलत, आ लागत है दूसर लाद देबो का? अरे सारे, ये लोग से जतने झूठ बोले रहबे उतने डिस्काउंट दीहैं। आ तब तो ठीक बा। हाँ साहेब, बनवारी भैया सही कहत हैं। बनवारी भैया, हम्मे तो 1 लाख रुपया लोनवा मिला रहा, ई 2.5 लाख कैसे निकला? अरे अरे, उ कौन पता कै जाने थोड़ बहुत खतौं बचा हुए। अरे बनवारी भैया, उ 1.5 लाख रुपया है और तुहें थोड़े लागत है। मैं देख लेता हूँ, आपके लोन वाले खाते में 0 0 0 0 0 रुपया है। मतलब एक भी रुपया नहीं बचा है आपके खाते में। पूरा आपने 2.5 लाख रुपया निकाला है। अरे बनवारी भैया, हम्मे तो लेकिन 1 लखवा मिला है भैया। देखो, मैं ज्यादा नाटक नहीं देखूंगा। अगले महीने में 32 तारीख को अपना पैसा जमा कर देना। अगले महीने में 32 तारीख को आपका पैसा जमा हो जाना चाहिए। अरे, 30 के महीना है साहब। मेरे कहने का मतलब है, 2 दिन और जोड़ देना उसमें, 2 तारीख को जमा कर देना, ठीक है? ठीक है साहब।